बड़की जिज्जी, धाने का बैठवारी आवत बाटे, और कुछ गाना वाना याद वाद किहे बाटियो, धनवा बैठावत का गावे वावे कहिया? अरे भागा भला बा बहिनी, हियाँ तबीयत खराब चलत बा, मरना जीना लाग बा वैसे। वीडियो तो बनाए नाहीं मिलत बा ढंग के कि वीडियो बनाए मिले। पता नाहीं कैसे हमरे सब्सक्राइबर लोग का रिएक्ट करत होइहैं। भैया बाबू बहिनी, कौनो मेर से वीडियो थोड़ बोड़ बनाए ली थे, सपोर्ट आप लोग थोड़ा दिखाई दिया करो भैया। अरे तो ए जिज्जी, दवाइया नाहीं करावे गए रही हो? दवाई वाई लेके आवे नाहीं रही हो? अरे जाओ बढ़िया ढंग के दवाई कराई लियो, नाहीं कहूँ ढेर खराब हो जाई ना, तो वही लागे परेशान होबू तुहीं। अरे ए बहिनी, दवाइया करावे कहती हो? 12 12 13 इंजेक्शन लगाइस सुई डॉक्टर, काव कही तुमसे अब हम। बुखार तो ठिकाई गया है, लेकिन तो खांसी से हम बहुत परेशान है। ऐसा खांसी आवत है, ऐसा खांसी आवत है कि रतिया रतिया भर सोए नाहीं मिलत है, परान निकल जात है एकदम से ना। अरे परेशान ना हो जिज्जी, धीरे धीरे कुलिये ठीक हो जाई। तबियत तबियत तो खराब बाटे, दवाई ववाई खावा करो, ठीक हो जाई, परेशान ढेर ना हो। अब वीडियो ले तो बाटे, 2-3 दिन नाहीं बनैबू तो कौन हियाँ तोहरे सब्सक्राइबर चला जइहैं? अरे सपोर्ट करे वाले सब्सक्राइबर हो तोहार, ऐसन बात नाहीं है। अब जौन बनाए पाओ तौन बनाए डाल दियो, उनके सामने बताए दियो कि यह परेशानी है, दिक्कत है और का। तो भैया बाबू बहिनी, आप लोग से काव कही, पिछले संडे से हमार तबीयत खराब चलत बाटे और आज मंगलवार होई गया बाटे, टोटल 9 दिन होई गया है। कौनी मेर से का हमरे ऊपर बीतत है, हम ही जानित है। बुखार, टाइफाइड, कुल लेवल, प्लेटलेट डाउन, बहुत कुछ प्रॉब्लम रहा। अब खाली खांसी नाहीं छोड़त बा, हम खांसी से बहुत परेशान बाटी। केहू उपाय बताओ कमेंट कई के कि कौनो घरेलू उपचार हुए तो ओका कई लिए ठिकाई जाए हमार खसिया। भैया, गाँव में नाई ही इंडिया में, हम आउट ऑफ कंट्री में, अफ्रीका में है, अफ्रीका में। करे, तोरन कुल ऐसे बतकहिए खाली खाल छटबो, घरा के कौनो काम काज नाई करबो का? मोहारा दोहारा वैसे गन्हान बाटे, बर्तन सर्तन वैसे पड़ा बाटे, अब्बे चार ठो आदमी केहू आई जाए तो का सोचिहैं? कहिहैं निहाई दलिद्दर बाटे हन कुल एकदम से ना, ना तनिको सफाई रखत है, ना तनिको कुछो। अरे अम्मा, बड़की जिज्जी के तबीयत खराब बाटे, ये थोड़े के बैठ के बोले बतुआए लागा गए रहे यहीं, और रोज रोज का तू सफाई देती बर्तन वर्तन, मोहरवा दोहरवा तू बहार देती कि हमरन करा जात है। एको चक्कर तोहे कहे तो नाहीं कहा गया बाटे कि अम्मा हो, हई कइ लियो, हऊ कइ लियो, हमरे ही सब तो कुलिये करा जात है। अरे हम जानित बाटे कि हम नाहीं करे जाइत ना, तोहरे सब हमसे कहत हियो, लेकिन जवन चीजिया समय से कइ लियो, मोहारा दोहारा एकदम फर्श दिखाए, एकदम सुंदर दिखाए, बर्तन सर्तन अपन अपने जगही पे दिखाए, तो चार आदमी देखिहैं उन्हों के नीक लागी कि नाहीं नीक लागी? तोहरे सबकी खाली खाल बतकहिए आवत है, काम ना काज के, दुश्मन अनाज कहिया खाली बस। और यार धाने का बैठवाही आई गए बाटे, भिड़ही महीना बाटे एक तो और परेशान रहे के पड़त है। खेत देखो, बारी देखो, ओकरे बाद ऊपर से ना दयू परेशान कई है, यो नाहीं सोचते कि पानी वानी बरस दी, सब अपन धान वान बैठाई लिए। अरे कितना दिया भर के पानी बैठाई धान, यह बताओ हमें तो। अरे का करबू अम्मा, अबहीं पनिया नाहीं बरसत बाटे ना, जब बिलवावे खोई दयू कहिया कि जब बिलवावे खोई ना तबे बरसी है कि हाँ, जवन किसान का थोड़ बहुत भय रहा है, ओका बिलाई जाए। हाँ, हाँ, चलो, अच्छा, ठीक बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, शायद बाद आप लोग कहिया वहमे के मनोरंजन हम नाहीं दे पाई थन, तो अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए, तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। सब्सक्राइब करे में भैया आपका कुछ चला ना जाए, आपको कुछ चला ना जाए, तो प्लीज सब्सक्राइब कर दिया जाए। और वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।